जल्दी जल्दी बंधवा ली। भाई करवा सार हमार चापत होई, खुंजड़ी हुई बरामदा में। चली हियाँ तीन चार गो चाप दी, अपने रखवा ली, ज्यादा हो जाए हमार। चापा दे सारे खुंजड़ी। बांधा हो। अरे बतावा, 7 बजे का आवा, अबे बांधिन ना पाएने ये लोग। कितना देर तक बांधिए भैया? अरे भैया, जवन जवन मेड़ बांध दे, यहाँ देखाता है ना, ना। बतावा ले। बांधा जल्दी जल्दी। का भैया, तू लोग 7 बजे का आवा, अबे ये इतना बांधे यहाँ? का ई मटक के मर जाई का? अरे तो का केहू अटक के मारे कहा था, और हमरे भाई करवा घिसवा बांधे वहाँ, हमारे कहाँ था? सुना है मुँह सुना। कहा था ही, जब हमार हिसवा बांध्या तो तनी मोट कइ द्या बोझवा। जितने में दुई बोझ बांधा था, उतने में एक बोझ बांध्या। अच्छा, अच्छा। ठीक है। मन कहे तो ला लिया कुछ नाश्ता पानी। ठीक है। हाँ, जैसे बतावत है, वैसे कर्या। चलता यहीं बैठा झारे। चलो बैठा, हमरे सब घाम है ना लागत भाई। हाँ मालकिन, जैसे कहा था वैसन करा। चली यार जल्दी, हमहू यार, माँ भाई करवा बड़ा तेज है यार, गेहुआ माड़ूटा का है यार। लागत है यार, बूंदी उंदी चढ़ल हन, बादल ओदल, हो सकत मड़वाइन ले हो, भाई करवा हमार। ठीक है, मड़वाए हो, चली बटवाए ली, हमका ये चाहबो करी थे कि पैसा ना लागे, चिकने चिकने मिल जाए यार, जल्दी पहुँची भाई। सारा बोझवा तो पड़ा है यार। भाई करत है, ये हड़बड़ा के भागेन, हम सोचे मार ओढ़ लेन, चली गेहुआ बटवा ली। लेकिन यार, उन हुआँ लेबरवन के बीच में हम का करत हैं बैठ के यार? उन्हीं हन कि दूसर केउ आ? चली भाई देखी उनका, हमका कुछ सही नहीं लागत यह नहीं है। हमरो संती गेहुआ नहीं लेवैया है। चला भाई, पहुँची हम हुआँ बताई मंजूरे लगे सबके। अब की उ तत्त नाही ना, ये पहिले रहत हन, उ तत्त नाही ना। देखा त दे, ए भैया, ए, देखा त के आ चला आवता खेतवा में दावे हमरे। देखा त। आए भाई, करवे तो आवत है यार। आए भाई, करवा आ चला आवत है दावे, ई तो अबे खुंजड़ी चापत रहा, नहीं चला आवत है। भाई, करवा अटत, हम ही जात है छुप, अब बतावत जिन जाया तू सबे। देखी इनके हम पेटे के राज का वहाँ। बचा, लुकाए जा, ना बताओ, केहू ना बताए। का भैया? हाँ काका। ये हमरा गेहुआ बनाता है? हाँ, तोहरा हिस्सा आया। लेकिन ये कैसे बहुत मोट पातर बांधता बोझवा? अरे यार, जितना हथवा में आए उतना ही बांधब, का इंची टेप लगे बांधत हई। अच्छा, वही हमरे भाईकरवा बैठा रहन, आ रहन का? भाईकरवा त हम नाही देखे। चला भले नहीं आन, लाओ फिर पन्ना धरा। धरा तनी ज्यादा, ज्यादा धरा, लावा। चला ठीक है। लावा। हाँ भैया, ला जल्दी। जल्दी, जल्दी बांध ला, जब तक कोई ना आवा। ला, ला बांधा। ला, ला बांधा जल्दी, जल्दी। बांधा हो जल्दी। ना तहीं मोटे रहा जामा बचुआ। ना तहीं मोटे रहा। देखी मार भाईकरवा कहाँ गा सुखवा। आज सार हमको हम फालतू लुका यही साल लेहना धाई धाई बंधवा ले तो बा बतावा ले। मस्ती चढ़ी गा इनके ससुर के। इतना बड़ा बड़ा लेहना धाई बंधवा ले तो हाँ। हम ना बोलो, तू ही बोल। ए, उठा भैया, उठा भैया, ए यार, उठावा। चाप के आए बाटू फुंझड़ी, तोरे ज्यादा एनर्जी आ गया है। बतावा ले, इतना बड़ा बड़ा लेहना धाई के बोझ तू बंधा लेता है। नहीं भैया, हम कहे, मजूर आदमी हन, घाम आ, जल्दी बंधवा ली, चली घरे। बतावा ता, अब तब अहिना से हम देखत हई, तू इतना बड़ा बड़ा लेहना बंधा लेता हा, भगवान के देखा नहीं दे गया, इन्हें तू लग जी पर दहा, नहीं भैया, हाथी नहीं पीटते भैया, सुन बे। अबे, का बा? अबे तो हम आवते ही, हम कहते हैं बंधवा दी, तब चलें घरे पानी तानी पिए। ऐस ना होए अब, अब तो तौल के बोझ बाटे। अरे भैया, बोझवा कैसे तौल हो गया यार? बोझ तो तौला जाए, इतना बड़ा बड़ा बोझ बंधवाए आपने टाइम। यार, तू बोझवा तौल हो गया? हाँ, बोझ तौला जाए भाई। एको ना तौला जाए यार। बोझ तो तौला जाए। नहीं, बोझ ना तौलवाऊ हम। दू जने बिना लड़के बच्चा के हम लोग मर जात हैं, एक छटाक गोहूँ कम ज्यादा के नहीं संतोष है। जवन कहि दिन उ होई के रहे अब। कैसे होई के रहे? तू बड़का हुआ है, कहि दे, हाथ हो जाता है। बोझ त तौला जाए सुखे, चाहे जौन हो जाए अब। कुछ न तौला जाए भैया, बात बता दे। धक्का मारा था हमका तू। जवानी मारा था हमका। पहले से बंधवा ले हमका। अरे काहे के लड़त है यार? तोरे सबके रख के संतोष नहीं रहा है, बचिया मेहर न लड़ियो। देखा था भैया। देखा था हमका मारा था गिराई के। मारा था इनके जवानी छाई यार ससुर के। तू जने आ बुढ़ऊ। हम बोलाऊ बा प्रशासन, अब ऐस ना होए। बुलावा देखी प्रशासन। अब होए कानूनी कार्रवाई, हम अब वहीं जात ही थाने। जा, जा ना जा। यही रहा तू ऐसे। जा, जा। आवाज दे। जा, जा, जा लिया हम बड़की दरोगा दरोगी का। देखी थे। इनके कितना दरोगी दरोगा है ना, हमारे गेहूं तौलवा बंटवा देइहैं। हमन के दरोगा ई जब ये हम रखी तब। हमन, हमार गेहूं ये तौलवा बंटवा। बस, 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 साहेब, बस। ये है का खेतवा? हाँ। चला देखी, चला, उतरा। है, आता है। हाँ, देख ले आप। चला हवलदार। हाँ, देख ले साहेब। आवा साहेब, हाँ, आवा। चलो। देखा, देखा, ई बोझ हटाए। हाँ सर। हे मा, अगवा आवा, अगवा देखाई। देखा था, हाँ? छोट बड़ा बांधे, हाँ, कैसे बंधवाए, हाँ? ई बोझ हटाए साहेब। छोट बड़ा। अरे यार दादा, त का नाप नाप पन्हत बोझ? ई सब हमरे सुखू गलती है। हवलदार। हाँ साहेब। छोट बड़ा देखाता तो का? छोट बड़ा ना देखाता साहेब, बराबर देखात बा। अब हमार तहाँ जिंदगी ये बची बा, गेहूं बंधवावा जाए। का करबे, हमका तोका जानता है, जिंदगी भी जानता है, पब्लिक के सेवा करे में जुटे रही। हेवा साहेब, अगवा देखा है, अगवा। चला। कहाँ, कहाँ? सुखू बुलावा, सुखू बुलावा बस तू। सुखू बुलावा। यार भाई करा, हमरा कहन जात है थाने बड़े ताव में। लागत है वो गन बैठ के मड़हिन तमाकू पिए लागेन। अब कहू चली जी अपन हुक्का सुक्का भराई और ऐसे नाटक फैला के चल देत हन, कहिए जात है थाने, हम उनका कब से लखात है। ओ सुक्कू भाई बा। का बा यार, चिल्लाता हो क्या नहीं? वाह, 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 साहेब। देखो, ओए, रुको। क्या बा साहेब, क्या बा मिला? ए, ये आओ। तू माना नहीं, कैले हा? हो गया जी हम बहुत तोरे। अपन घरे के बात, दोनों भाई के बात, बीच में पंचायती में जा, जा कितना खराब है बतावा। क्या हुआ? अपना मुहारे पुलिस। ए, ए। साहेब से बात करा। का साहेब? क्या मैटर है दोनों का? का मैटर है साहेब? ये बोझवा तनी के कम ज्यादा हो गया है, तो इनका तो तौलवा के बंटवाओ। हवलदार। हाँ साहेब। इनको समझावा। का हो दादा, कतो गेहूं के बोझ तौल के बटत है? भैया, एका हम ना कहते, जे घरे नु नहीं कहे हैं। नहीं साहेब, बोझ तो तौल के बटे। ये बहुत मेहनत धरवा के अपने कहे बोझ ज्यादा बंधवा ले यहाँ। देखा था औरत सिर मोट मोट बोझ बंधवाए यहाँ। अरे तो गेहूं थ्रेसर बुलावा, गेहूं मार ले तो बांट ले हा। ना, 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 बोझ बाटे तौल के। देख ला के नाटक। ये दोनों जने जानता है। देख ला के नाटक। हाँ साहेब। ये दोनों जने सुधर चोटे आग लगा दे। अरे नहीं साहब। फूंक दी पूरा। नहीं साहब। ए साहेब। ए साहेब। यहाँ सुक्कू भैया। साहब का गलती माना, अपन एप्लीकेशन वापस लिया। छोड़ दे साहब का। चला। हवलदार। हाँ साहेब। लागत है सुधर गए दोनों। नहीं साहब, नहीं, तो झाड़ के फूंक देबे साहब, नान नान लड़का, इतना बड़ा बड़ा खा लिया, मर गया। का करे, झगड़वा करत है दोनों जने? खड़ा हुआ। खड़ा हुआ। नहीं साहब, मजाक करन है। अच्छा, दोनों जने समझ गया, लड़ाई झगड़ा जिन करे। नहीं साहब, नहीं, सुना? कतई नहीं। बोला ला थ्रेसर, हाँ। अब मड़ा ला, चला घरे गेहूँ, ठीक है? सही। मौसम खराब है। ठीक है साहब, अब मिलजुल के रहे, अब झगड़ा ना होके चाहिए। ना, मिलजुल के रह साहब। अगर झगड़ा करे। जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद। का मैटर करे हैं? अरे, इन्हन दोनों जोटे गेहूँ कहा था, तौल के बंटवा, बताओ, ऐसे तरह काम करिहैं, हमारा समय बर्बाद करें भैया। अरे साहेब, जनता नहीं, इनका जो ना हर साल नाटक आ रहे, हर साल। जानता है? ये भाई जात आ घरे, वहीं जइहें मड़ही में, चले बीड़ी फिर धका धक। यार, हर साल इस नाटक करत हन। हवलदार। हाँ साहेब। हमारा तो हर टाइम बर्बाद करे रहन। एकदम बर्बाद कर देहन। चला आवा, चला आवा, चली। इनके चक्कर में रहा तो हमारा तो हर नौकरी जानता है। चला आवा सुक्कू भाई, नहीं तो ये सब अपना सबका अलग कर देंगे। अलग कर देबे करी। वह तो।